देख ले चच्चा कैसे चूतिया बनाइ देली ना। हाँ। अब सगवा जाना ले केकरे में खूटे जाती। हाँ। चच्चा में। तो दिखाई बस बच्चा है, चच्चा के चच्चा है। वही। कुल हमार चनवा खोटनावत हन, का बतावा। एको फुनगी ना लौकात हो खेते में कि एको फुनगी रहे। बतावा, हमरे चना में एको फुनगी ना रहि गल, कुल चना खोट लइ जात हइन। पता नहीं केकर केकर लइका आवत है। आज इधरे बैठ के देखत है ना, के के हमार चना खोटत हवय। कुल हमार सत्यानाश कइन आवत हन खेती, आलू क खेती सत्यानाश कइन आयन, फिर ओकरे बाद अमरूद के सत्यानाश कइ देन। अब हमरे चना पे जोर देहन कुल। आज बैठत है ला, दू तीन लइका हन, ओन्हना खोटत हन। चलत ही यही डाँड़े बैठब। चलत ही आज साग खाए, तो ढेर दिन हो गए साग खाए बिना। तनी तू कहाँ जात ही? साग खोटा चना। चला हमहू खोटत हई, चला। ए बहिनी, जा तू, केहू देखी ना चनवा खोटत है। अरे चल तू छोड़ा उनके सबन के, जे देखी ते जब देखी हम तब देख जाई। चल। अच्छा। हमरा तो बहुत डर लागत, देख ली सब केहू खेतिया वाला। अरे चल, जब अइहाँ त उठ के भगा के वहाँ से कि और का? हाँ, ठीक है, चल। चल, पकड़ पइहाँ का, वही है। चनवा खोटा हाली तो खाव की पेड़ की नमला पूरा आवत है। तो थोड़ थोड़ घरवा बदे ले ली है। हाँ, तो घरवा भी तो बाद में चला चली, पहले इतना खा लेता। तो पेट भरी तब। ए, कहत ही ना, खाई ले नहीं, अगर मलिकवा आई ना, हाँ, तो देख ली तो हमने से चनवा छीन ले। हम तो कहती पहले खा ला। लेके आओ के, तू लेके आवे, पकड़ेबू तो हम तोही कर देबला। तो कहिया खोटत तो तहूँ रहू है। तो खोटत तो हम कर देबे, ए नहीं लेके आ ले। कहिया खोटत रहू तू, खात रहू तू, तो जाई इनकरे पेटे में। ना कर, चाचा में ए नहीं लेके आन, चाचा हम झूठ ना बोलत हई। हम तोही के मरिया जा। चल चली। अरे मर गए। चना के साथ खाए। अरे मलिकवा रास्ता में मिल जाता। अरे मिल जाई तब ओके चुतिया बनाई दे, चल। चल। भाई तोर पर विश्वास ना हो। का बोल? अरे आलू खंडा के बेरी में पकड़ा दी। हाँ। अमरूद खाए के बेरी में पकड़ा दी। हाँ। अब सागे खाए बेरी में पकड़ा दी। ना, इन मर रे, चल। हर बेरी तू चलाला। और के जाई? तू हरदम हमरे ऊपर विश्वास ना करते। काते ना पकड़ाइबे तब नहीं ते। चल तब। चल। केतना हम ध्यान देई अकेला, चना अगोरी कि आलू अगोरी कि अमरूद अगोरी, बतावा केके केके देखी। अब जब चोर गउँवा क हन, कतौ बहरे के थोड़ी ना आवत हन, गउँवा कुल चोरवा हन, पता नहीं कौने कौने के लइकी लइका हन। कौनो लइका देखइहे तो उन्हने के कहित कि भइया हमरे में से कुछ मत उपारल कर। चला अब देखी कौनो भेटाए तब न। चाचा पाँव लागी। खुश रहा बेटवा, खुश रहा। कहाँ जात है तू सब? दादी पतंग उड़ावे। अरे यार, हमार बड़ा नुकसान होत है उधर तोहरे सबके चलते। केहू कैसे? तू सब पतंग उड़ावत है, पतंग के चलते हमार गेहूं खपसाए जात हो, आलू सब चोराए ले जात हो, अमरूद कुल लइका तोड़ ले जात हन, बतावा। हमरे चलते? तोरा मतिन कुल लइकवे आवत हन। अच्छा, हम चोर तो लोग थी। और अब का बात बतावत ही, हमार देखा कुल चना खोट ना आवत हो सब। नहीं, हमने चोर तो जना थी। एकरे चेहरा पे चोर ना लिखल हो। तोरो मुँहे पे चोर ना लिखल हो। जा, तोहरा पे लिखल रहा था। पता नहीं कौने के लिखल है, रोज हमार चोरावत हन। देखा तू सब जा, लेकिन हमार नुकसान मत करा। ठीक है। हमार चना ह बोअल, उधर चना खेते कोरी ताका मत तू सब, नहीं नजर हमरे चनवा के लग जाई तब। लग जाई तो हमार दोष हो का? तब करियवा हाड़ी बांध देब। अब जा, जा, जा तू सब ध्यान से। जा, चल। देख ले, चच्चा कैसे चूतिया बनाए देली ना। हाँ। और सगवा जाना ले केकर में खूटे जाती। हाँ। चच्चा में। तो दिखाई बस बच्चा है, पर तो चच्चा के चच्चा है। वही। चल, अपन उड़ाओ। चल, अरे, आज पतंग फेंक, चल, चना खोटन जाए। चल। चल। चल, चल, चल। अरे, कहाँ जात है? चच्चा, खेतवा पीछे है। तब स्टार्ट कर खाए। अच्छा। मते गोरू, गोरू है का? का? गोरू है का? बस बनाई आई। तो अच्छा खोद, ऐसे खोदा जा सकी? कैसे? हाँ, मैं। तू तो बढ़िया खोदत रहा। अरे भाई, फलाने हमने के अगवा चल गया था। फलाने के अगवा तो खोद लेबे का? अरे तो हमने का तोहार तब का रखा जाला। तब का तोहार सब का? हमरे चच्चा का। तोरे चच्चा का? हाँ, हमरे चच्चा का। तू तोरे बाप का। तब का रे, हमरे बाप, तोरे बाप का? तोरे बाप का? तै तोरे बाप का? हाँ, हमरे बाप का। मार के मारो के मार। अच्छा, दोनों यहाँ झगड़ा करत है। अब बस अब पूरा मारपीट कर दे। हम देखत ही खड़ा है। तितली हमार पकड़ में मार हो जाई। मेरा पकड़ में मार दे। तितली पकड़ नहीं, हम इन्हें मार दे। ससुरा छोड़। ससुर नहीं, तितली छोड़, तोरे इनकर ज्यादा बहुत बढ़ल जाता है। हमने देखा जाके सब करत है। हाँ, चल, करत है। चल, जा। अरे, हाँ, भाई। तो ई तोरे बाऊ का है? हमारे बाऊ ना हो। तब हमरो बाऊ ना है। चल, कौन का झगड़ा करत थी? कौन? हाँ, चल, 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 चल। का, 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 का। अरे बरदे, हमसे तो एक थोड़ा टूटी गल ले। आय, आय, जौने का खेतवा है, वो बच्ची आई तो मार बड़ी मार मारी दे नहीं के। हम तो कह देब, चच्चा, ये करम तोड़े न तो हाँ। हम कहते, चच्चा, ये जो हुआ तोड़ी। हम कहते, अंकुश तोड़ी है। भाई, हाँ। तो वही तलू उतार रही भाई। ए भाई, तू सब कोई खोटा था, जेकर खेतवा हुईला, अंगन ना देखिए, मर के ताड़, ताड़। हाँ, भाई, तू को जा, तू जा, तू हाँ, जा, भाई, हमने खोल के तू जा, तू जा, अंगन ना तो खोटा। हाँ, जेकर हुआ, ये देखा, आइए ना, तोरे सबन के गड़िया चबड़िया उपार लेंगे। हाँ, जा, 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 जा। चच्चा के चच्चा के बाप भैया। हाँ, जा। अरे बाप रे, इतना मिला हमरे चनवा में हन। अरे केकरे केकरे घरे क हन कुल। अरे बप्पा रे, ढेरी मत परा रन, केकरे केकरे घरे क हया रे। अब पकड़ा ले तू सब। चच्चा के बात बताई। बतावा, कौन बात बताइबा अब? जौन कुल भगली ना ना। हाँ। उन्होंने तोर चनवा खोटत रही। और हमने तू सब हमरे चनवा का अगरबत्ती देखावत रहा, तहू सब तो हमार चनवा खोटत है। अरे पकड़वावत रहा तो कहन कि एक करना यहाँ आवे, तन्ने एगो खो, चल हमने खा जाए। तो हम लोग आ गए वहाँ। नहीं, अच्छा, उन्होंने कह देंगे इनारा में कूदक तो तू सब कूद जइबे इनरवा में। भाग भाई, भाग। ए, भाग अंदर। जब देखा तब इन्होंने बदमाशी करे, कुल हमार चना खोट ना आवत हन, बतावा। इन्होंने फसल का बर्बादी करे वाला लइका हन, दिन भर खेते में बैठक परी। बतावा, एको फुनगी हमहू बदे ना छोड़े हन कि हम आई घरी घंटा खाई एमन। चली घरे भाई।